का ए हमार बूढ़ा, यार तू एतना गजब बाटू लागत, का अब तुहे बताई, तुहे हमारी नजरी न लागे। आज तो तू तो जैसे लागत बाटू 18 साल क लड़की। जा ए हमरे बुढ़ऊ, तुहू न बड़ा रंगीन मिजाज के बाटा। उमर ढलि गइल, बुढ़ापा आइ गइल, लेकिन ते अबहीं लवंडा वाला मन गयल ना तोहार। ए हमरे बूढ़ा, चाहे उमर हमारी ढलि जाए आ चाहे जौन मन तवन होए, आ जब हम तुहे 18 साल पे बियाह के ले आलानी, तू हरदम हमरे नजर में उहै लौकैलू। का ए बूढ़ा, आज कहीं जाए के प्लान है का? आज केहू के ऊपरा बिजुली गिरावे के प्लान बा? जा ए बुढ़ऊ, हम बिजुली गिराइब? हम तो अब तो नाती पोता वाली होइ गइल बाटी, हमरे तीन तीन गो बहुरिया आइ गइल बाटी। तनी अब तो कुछ लाज लिहाज कैला बुढ़ऊ। का ए बुढ़ऊ, एकदम से आइके पजरवा सट के बैठल बाटा। अब तीनों पतोहिए आ जइहें, देखिहें न तो कुल ताना मारी मारी अघवाई दिहें बुढ़ऊ। ए बुढ़ऊ, हाउ कान का पतोहिए एतनी बे लकमी वाली लिपस्टिक लगावैनी, जाता ले आवता बजरिया से, आ हमहू तुहे रतिया में लगाई के देखाइत। काहे न ए हमार बूढ़ा, काहे न ले आइब? तोहरे खातिर तो हमार जनवा हाजिर बा। लकमी लिपस्टिक तो बतिया छोड़ी दिया। हाय रे मोरे दादा रे दादा, हाय रे मोरे मैया रे मैया, हाय देखा बुढ़िया बुढ़वन का हो। अबहिन बुढ़वा बुढ़िया एतना बुढ़ाई गइल, लेकिन तो देख लिया लाज शरम एक पैसा का नहीं। देख ले बुढ़िया आज कैसे सजती संवरती बा अपने बुढ़वा खातिर। आ तनी हम अपने फुलगेनवा से काम मिली ले आइला, त घर में लोग नौटंकी मचाई देला। बतावा हमार भैया बहिनी बाबू लोगन, हई हमरे बुढ़ऊ दादा जौन बाटे, आज 40 साल पहिले हमरे दादी के भगाई के ले आई के शादी करे रहले। आखिर तो हमरे बुढ़ऊ दादा के पोता बाटे, त हम कैसे पीछे हटबे? नहीं त पारंपरिक रिवाज के निभाई? हमरे दादा भगाई के ले आइले हमरे दादी के, हमरे पापा भगाई के ले आइले हमरे मम्मी के, त हमहू भगाई के ले आइब अपने फुलगेनवा के। कुल त कुल बाबू भैया लोगन, हमरे फुआ भाग के गइनी फुफ्फा पे, हमरे मौसियो भाग के गइनी मौसा पे। त बतावा, ई कुल पारंपरिक रिवाज के निभाई, अगर हम अपने फुलगेनवा के ना ले आइब त? हमें के बोलही वाला बाबू भैया लोगन, सब उहे करमवा कइले बा। ए दादी अम्मा, आज कहीं जात हौ का? एकदम से कहर ढालत हौ, कहर ढालत हौ, आज इतनी गजब लगत हौ दादी अम्मा। देख ला बुढ़ऊ, देख ला, तोहरे वजह से नाती पोता चाहे जवन कहे, तू ही आज कहला है कि हमें पहिले के नहीं तैयार होइके देखा द बूढ़ा। ए कल्लू, तोहर दादी अम्मा कत्तो नाई जाती बाटिन, हमही आज तोहरे दादी अम्मा कहली है, जब 18 साल के रहलू, तैयार जैसे होती रहलू, आज वैसे तैयार होइके हमें देखाइन देतू। हाँ, हाँ, दादी, तैयार होइके देखावा त हमहू तुहे नाई तब देखे रहली कैसन लागती रहलू है। हाँ, हाँ, दादी अम्मा तैयार होतनी, हमहू देख के तोहरे साथ सेल्फी ले लेई। सेल्फी लेके फेसबुक पे डारब अम्मा, अपने गर्लफ्रेंड फुलगेनवा के हन भेजब कि हमार दादी अम्मा हैं, देख लिया। जब लगावेलू तू लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, जिला टॉप लागेलू। कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेलू। ए कल्लू, कल्लू बाबू, तनी यहाँ से चली जाता, चली जा यहाँ से। थोड़ी हम तोहरे दादी से अपन पुरानी याद ताजा करब, नयन मटक्का लड़ाइबे। हे दादा, त काहे न दादी से नैन मटक्का लड़ावा, हमहू देख के सीखब, त हमहू जाइके अपने फुलगेनवा से नैन मटक्का लड़ाई, कैसे लड़ाई जाला। अरे ए बुढ़ऊ, कुछ तो लड़कवन के समन में लाज लिहाज करा, आज एकदम से पगलाई गल बाटा का? हे हमार बूढ़ा, देखा गुस्सा त करे मत हमार बूढ़ा, नहीं दूसर बियाह कर ले आइब। ए हमार दादी दादा, हम चलत बाटी अपने फुलगेनवा के हन मिले, आ तहार लोगन हमरे वजह से देखा झगड़ा लड़ाई मत करा आपस में। का हो हमारी अम्मा, आज तू तो भइल बाटू पतोह, पतोहिया तू सासू हमने लागत बाटी। ओहो ए हमार बूढ़ा, ई हमार मेकअपवा वाला सामानवा कहाँ से तू पाई के उठा ले अइलू है? हीरोइन बनबू ए बूढ़ा, चला तोहार सर्जरी करवा लियाई। ए बुढ़वा ठेलवा, लइ जो अपने बुढ़िया सर्जरी करवा लिया। कुल एकदम से हमार मेकअप, कुल हमार एकदम से मेकअप बुढ़िया आजु गार के लगाने वाले, कुल हमार लिपस्टिकिया मान ऊपर तक खाई गईली। आ झाड़ुआ के जैसे ही नाई बुझात कि मुंह पे झाड़ू मारले बा, ई बुझात बा कि भुइयां झाड़ुआ मारले बा। बतावा हमार मुंह पर का बरसो झाड़ुआ मारे वाला खराब होई गयल। अब बतावा बहिनी लोगन, देखत हो हमार बड़की जीजी, देखा, देखा हमरे डलवा पर वाला मनटिकवा कहाँ से पाई गई बुढ़ंची। देखती बाटू, ऐसे कुछ समनिये बुढ़ंची हमार चोरवा चोरवा धई लेई। ए ललकी, देख हमरे बूढ़ा के कुछ बोलू मती। अगर हमरे बूढ़ा के कुछ बोलबी ने तो सोटा मार मार के घरा मन से निकाल देबे। हमरे बूढ़ा के जब कुछ बोली देहलू तो नानी नहीं ते। ओह रे मोरी मैया रे मैया रे, दादा रे दादा रे, हमार ललका बहिनी, देखत है बुढ़वा के मुँह में एको लगामी जीभी जबानी रहि गइल बा, तुहा कैसे गरियावत बाय। ए बुढ़वा, जन तोरे खपड़ैया पे ने पागलपन चढ़ के नाचत बा गोल गोल ने, ते अबे उतार देबे एक्के झटका में, एक्का दुइये झापड़ा मार के। तोहला लोगन ठीक है हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, जौन की अपने घर में ताला चाबी कुंजी कस के जाए लिया। हमारे घर खुलता रहला, चाहे जन बुढ़िया पावे ले उठाए लावे ले, हमरे घर में से निकाल ले ले। का रे हे ललकी दखिनैया, हउ हमरे दादा के सथवा कौन मेहरारू बैठली बा? बड़ी सजी संवर के बहुत नीक लागति बाय। जाए हमार बूढ़ा, अब तो कुछ शरम कई जा, अब तो लजाए जा। देख ल तोहर बेटवा तुहे नाई पहचान पावत बा ये उमरिया पे। का रे ललकी दखिनैया, खाली तन्हन के एकठी छपकी गढ़ के वही छपकी से खाली छपकै मांगाला। मने चाहे जौन मेहरारू रही, उ हमार माई बन जाई, हमरे माई के मेहरारू पाई, बहरूपिया मेहरारू। अरे हमरे बड़के पापा, 100% में 100% सही बाई हमार दादी अम्मा और तोहर माई बाटिन। हाँ, हाँ, झिनकुआ का पापा, कलुआ सही कहत बा, ई हमार सास आ तोहर माई हईन। आज ने बुढ़ऊ, देखत है न बुढ़ऊ, आज तोहरे वजह से नहीं, आज हमारे इतना जियरा में तकलीफ ही दर्द होत बा ने कि अब का बताई तोहसे। कहत रहनी, तुहे मना करत रहनी कि रहा दा बुढ़ऊ, रहा दा, हम जैसे बाटी वैसे ठीक बाटी, कुल चीज उम्र समय के हिसाब से निक लगाला। लेकिन तो नाही, तू ही इतना जिद्दी आई गईला, कहला हमार बूढ़ा तैयार होई के हमें देखावा, हमार बूढ़ा हमें तैयार होई के देखावा। देखत बाटा ने बेटवा पतोह, पोता का का कहत बाटे। का करी बूढ़ा, हम नाई जानत रहनी हमार तीनों पतोहिया, हमार बेटउए एतना निकम्मा बाटे, हमरे तोहरे फीलिंग के कुछ समझबे नाई करिहें। ए बुढ़ऊ, गयल होता वही मार्केटिया बजरिया से कुल लाली, लिपस्टिक, बिंदी, फाउंडेशन, पाउडर कुल लेहले आयल होता बूढ़ा के तैयार होवे खातिर, तो हमार काहे दिए बाटा तैयार होवे खातिर? अब बूढ़ा ना तैयार हो पावते तो बुढ़ऊ तू ही तैयार कइ दिए होता। देख लहो हमार बहिनी बाबू भैया लोगन, देख ल कवन जुग जमाना आइ गल बा। पतोही के लिलारे पे एक ठी बिंदी नाई जुरती बा, लेकिन सास लगौले बा मांगटीका। ए ललकी दखिनहिया, जब हमरे दादा खुशी बा हमरे अम्मा के सजल संवरल देखै के, त मिलके कुलिन तैयार करता हमरे अम्मा के दुलहिन की नाही। काहे हमारे अम्मा काहे नाई सजी संवरी सकती? हमारे अम्मा इतने दिन अपने लइकन बच्चन के खुशी देखले, त एक दिन खातिर ना हम अपने अम्मा के खुशी नाई देख सकित? तोहने न सजा बजा पावत, हमें बतावा, हम अपने अम्मा के तैयार करब। हे भगवान, हमरे जैसन औलाद सबके दीहा। हमार बेटवा इतना निक बा कि हम अपने बेटवा के सतुआ पिसान लइके गौवा गड़वा में दिया लइके खोजत नाई पाइब ऐसन बेटवा। ए मोटकनमा, ले आवे अम्मा के आज गजड़ा लगाता, गजड़ा उजड़ा लगाए के आज हमरे अम्मा के दुलहिन की नाही तैयार करे। आए हमार बाबू, हमरे बूढ़ा के तैयार कइ दे, हमार आखिरी इच्छा इहे बाटे, नहीं त बीचवा में जनते बाटा पाकल आम भयल बाटी, कप्पू टूकि जाबे। ए हमार बुढ़ऊ, देखा इतने खुशी के मौका पे ने अशुभ वाली बाती नहीं करा, जनला कि नहीं हमार करेजवा निकारी ले ले ऐसन बाती बोल के। देखत हो ललका बहिनी, बुढ़वा बुढ़ियन करे, मोरे राम हो राम रे, मोरे दादा दादा, मैं अपने नैहर सासुर में ऐसन नाई देखे रहलो बुढ़िया बुढ़वन के। त नाई देखे रहलो दखिनहो जीजी, अब देख लिया ने, जवन बचल खुचल होए ने, जवन अपने जिंदगी में नहीं देखे हो, तवन अब देखे के पैबू। देख ला, देख ला ये बुढ़वा बुढ़ियन के। ए ललकी, तोर मुँह नाई बंद हो सकत बा? अब मारम ने मुँह पे दू तीन थपरा, बंद हो जाई अपने मन ने मुँह। छोटको बाटू, छोटको की नाही रहा, अपने बड़कू को हुकुम का पालन करा, हमरे अम्मा के तैयार करा। का करी बड़ू जने, तैयार करत बाटी, तैयार करत बाटी, आज अपने माई से तू ही बियाहवा कइली हा। का रे ललकी, कै दाई कहत बाटी, बता, त हमरे अम्मा के गरियावती बाटी, आ? अब जुल्फिया पकड़ के नोच लेब नानी नहीं ते। जा ए हमरे झिनकुआ का पापा, तोहरे एको पैसा के लाजी डरी लागत बा? बड़ू जन है तनी बड़ू की नहीं रहा, ऐसे आल बाटा भयहू के चाहे जन अर पर कहा है। अब लागत है हमारे अम्मा तू कमाल गवने के दुलहिन की नाही लागत है। अब लागत हौ तू हीरोइन, अब कौनो हीरोइन से कम नाई लागत हौ तू। त भगवान केकरे दिए इतना बढ़िया बढ़िया बेटवा पतोही पोता। आज देखा या बुढ़ापवा पे हमें कैसे सजाए के दुलहिन बनाने वाले बाटे। ए बुढ़ऊ बाबा, अब तो बूढ़ा तोहरे पे रहू न जइहे, अब तो छोड़ के दूसरे लवंडा पे जइहे, इतना सजा संवराए दिए बाटा। जा रे ललकी दखिनहिया, तोहरे कौने मेल मजाक करत बाटा, हमरे लाज लागत बा हमरे बेटउआ के समानवा। देखलू बूढ़ा, हमरे झिनकुआ पापा तुहे केतना मोहाने, केतना माने ले, आ कहलू हमार बेटउआ हमें मनबे नाई करते। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब। भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।